जय चटपट मैया की जय। आज हम आपका बहुत ही अच्छी एक चटपट मैया कहानी सुनावत ही। आप सब कहानी ध्यानपूर्वक सुने और कहानी पूरा सुने। जब कहानी पूरा सुनिए तबे आपके समझ में आए। बहुत अच्छी कहानी है चटपट माता के। जय चटपट मैया की जय। एक गाँव में एक केवट और केवट के मेहरारू और केवट के महतारी, तीन परानी रहत रहे। तो केवट के गरीबता बहुत रही, बहुत गरीबता रही। जो केवट नाव पे केहू के बैठावे सवारी, इधर से उधर गंगा वह पार करें, तबे कुछ न कुछ उनका मिलत रहा। वही से आपन जीवन यापन करत रहेन तीनों जने। लेकिन अब केवट के परेशानी यह बरे होइ गए रही, घरे में बहुत गरीबता होइ गए रही कि गंगा जी में बहुत बाढ़ आइ गए रही। गंगा जी में बाढ़ आइ गए रही, अब केवट नाव लेके डर के मारे जात नहीं रहे, और न केहू उनके नाव पे बैठत रहा डर के मारे, काहे कि गंगा जी में बहुत बाढ़ आइ गए रही, बहुत उफान पे रही गंगा जी, और बारिश का महीना रहा, बहुत बारिश होत रही, बहुत पानी बरसत रहा। यही सबके डर के मारे केहू भी ग्राहक उनके नाव पे बैठत नहीं रहे केवट के। तो जो केवट के नाव पे न बैठा तो केवट के ऐसे गरीबता आइ गे। अब उनका बोहनी हुए ना, पैसा मिले ना, तो खाए बिना, खाए के परेशानी होइन गे उनके सब। लेकिन जौन केवट के मेहरारू रही, वे चटपट माता के बहुत पुजारिन रही, बहुत पुजारिन रही। वे सबेरे उठे, साफ सफाई कइके, चौका बर्तन कइके, वो चटपट माता के पहिले पूजा करें, जल चढ़ावें, नीमी के पेड़े पे ले जाए के पूजा करें, भोग लगावें, अगियार करें, तब ओकरे बाद अपने घर में काम करत रही। तो अब भाई, अब धीरे धीरे उनके गंगा जी में बाढ़ आवे के नाते उनके घर में बहुते ज्यादा गरीबता होइ गई, एक एक दाना के मोहताज होइ गए। लेकिन अब उन्हें दू जने तो कोनो तरह रहत रहेन, एक ठी महतारी बुढ़ापा रही, उन्हें एक बरे चिंता करें कि हम तो चला दुनो जने कोनो न कोनो तरह रह लेबे, लेकिन एक ठी हमार सास बुढ़ापा कैसे करिहें, कैसे रहिहें बिना खाए पिए, कहाँ से काव करी, कैसे करी, यही चिंता में केवट के मेहरारू रहत रही। केवट के मेहरारू के पूजा पाठ में हमेशा उनका चट माता का हमेशा नाव लियत रहें। तो कहा चटपट माता से कि हे चट देवी माता, तुहिन दुख डारे है, तुहिन दुख कटबू, तोहरे काटे न कटे, हमरे काटे न कटे। आ तुहिन एकर निवारण करा, तुहिन दुख काटा। एक ठी बुढ़ापा सास हमार, हम तो दू जने चल जाइत, कोनो तरह चलाए लेइत है बिना खाए, लेकिन एक ठी बुढ़ापा सास हमार बिना खाए ऐसे पानी पी के रह जात ही, छटपटात ही। हे माता रानी, तोहरे सहारा बा। ऐसे वे पूजा करें, तैसे माता जी से मनौती माने, सुमिरत रहें, हमेशा उनका नाव लेत रहें। तो एक दिन ये सब सोए सोए उठे सबेरे, तो एक जने आए दुआरे पे, तो कहता, "ए केवट भैया, ए केवट भैया।" कहे, "का?" कहे, "ए भैया, इतना केवट हैं नाव गंगा जी के किनारे, लेकिन केहू हमका वह पार नहीं ले जाता, सब डराता। गंगा जी बहुत बाढ़ी बाटी, हमका जाए का वह पार, हमार घर है, हमार मेहरारू लड़िका बहुत बीमार है, हम कैसे काव करी, हमका पहुँचाए देते।" तो केवट के मेहरारू सबेरे जौन बा पूजा पे बैठी रही, चट माता के पूजा करत रही। केवट कहे, "भैया, डर तो हमरो लागत बा कि केहू के नाव लेके वह पार जात नहीं न, बहुत गंगा जी बहुत बाढ़ी बाटी, आ पनियो बरसत बा, लेकिन अब तू इतना दुख सुनावत है तो चला तुहें ले चली।" कहे, "हे भैया, हमका पहुँचाए देता, तू जितना मंगबे तोका उतना देब।" केवट के तो गरीबता रही, गरीबता के नाते वो बेचारू हामी भर लें कि कुछ मिल जाए तो आज हमरे घरे में सबके मुँह जूठ होइ जाए, और नाही तो ऐसे हमार सब घर भर उपास करिहें। अब वही लालच में वो जब जाए लागे तो उनका मेहरारू बोलाई सन कि आई, पूजा बैठे रही चट माता के, कही कि यह चट माता के फोटो लेहे जाओ, जब तक पार न होइ जाए और जब तक आए न जाए यही पार, तब तक इन्हीं के नाव लेत रहे। केवट कहे कि ठीक है। केवट भाई लइके वह आदमी के लइके वह पार गए। सब कहत बा, "भैया न जा, बहुत गंगा जी बाढ़े हैं, बहुत उफान पे हैं, पनियो बरसत बा, न जा, न जा।" लेकिन ये बेचारू पेटे के नाते, अपने महतारी के नाते, हमार महतारी इतना दिन से उपास करती है, हमार तो दू जने कोनो तरह चल जात बा, अपने महतारी के नाते। यही कहत हैं कि महतारी बाप का आशीर्वाद बहुत लागत। महतारी के बरे वो गए बेचारू, महतारी के बरे लइके गए कि महतारी हमार कुछ मिल जाए हमका तो हमरे महतारी के लिए हमरे सही होइ जाए, हमार महतारी इतना दिन से उपास करती हैं। अच्छा, गए माता जी के फोटो लइके वो आदमी के बैठाए के धीरे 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 पार तो कई देहन, पार कई देहन। जो लौटे लागेन, पार कइके उनका उतार देहन, उतार के लौटे जो लागेन, बहुत तेज बारिश होए लाग, पानी बहुत बरसे लाग। गंगा जी भाई इतना उफान पे आई गई कि अब डराए लागे केवट कि चला तो हम आइन, लेकिन अब जाई कैसे वही पार। अब डरा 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 भाई केवट के बीच में, जब बीच में नाव आई तो वही में केवट डूबी गएन, नाव सहित वही में डूबी गएन। अब भाई गाँव के जितना केवट, जितना मनई गंगा जी के किनारे सब देखत रहे, आए के केवट के महतारी से, मेहरारू से बतावे लागे कि "ए अम्मा, ए अम्मा, केवट वह मनई के पहुँचाए के वह पार से एह पार आवत रहेन, नाव उनके बीच में मझधार, बीच में डूबी गए। अब का होए, अब का होए?" महतारी ओ भैया सन्न होई गई, महतारी रोवे लागी, लेकिन मेहरारू जौन रही केवट के, वह चट माता के पूजा बैठी रही, हुआं से उठी नाही। वह चट माता में ध्यान लगाए के उनके तन मन से उनके पूजा करत रही, उन्हीं के मनावत रही कि कि तोहरे सहारा बा माई, कुछ होए के नाहीं चाही। अब आँख बंद कइ के चट माता के पूजा में लीन रही, मगन रही वही में। इधर भाई पूरा गाँव त्राह त्राह करत है कि गजब केवट हुआँ से आए, बीच मझधार में, बीच में अपन डूबी गएन। अब का होए, अब का होए? अब महतारी सुन के बतावा गा तो महतारी रोवत छटपटाती हैं। अब मेहररुओ अपन सन्न मारे वही पूजा में बैठी हैं। चटपटा माता के कृपा से, चटपटा माता भाई मेहरारू के पूजा, केवट के मेहरारू के पूजा स्वीकार की भाई, वो मनावत यहाँ बैठ के। बुढ़ापा महतारी रोवत यहाँ, बिलखत यहाँ। तो माता जी भाई चटपट माता उनका सहाय लागी, जेके फोटो लइके गा रहे, जेका मनावत रहे और महतारी के लिए गा रहे कि हमार महतारी इतना दिन से भूखी बा। माता पिता के आशीर्वाद बहुत लागत है। जब पानी कुछ कम भा, उफान कुछ कम भा, गंगा जी के पानी कम भा, बारिश कम बंद भा, तब नाव धीरे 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 किनारे आए की लाग। और वही में केवट चपका रहेन वही नाव में, केवट चपका रहेन वही में, फोटो लेहे चट माता के वही में चपका रहेन। धीरे धीरे जो किनारे आए तो सब केवट जितना और सब केवट रहेन, सब उनका निकारेन, निकार के उनके पेटे के पानी निकारेन, निकार के उनका बैठाएन, तनिक आराम उनका भा। कहें कैसे का भा, कहें पता नहीं, हम लइके आवत रहिने। कहें बहुत भाग्यशाली है तो जौन बच गया, बीच मझधार में तोहार नाव डूबी, लेकिन तोहार धीरे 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 नाव पता नहीं कौने देवी देवता के आशीर्वाद से, केकरे चमत्कार से तोहार नाव आए के किनारे लाग गयो, तू बच गया। कहें कि हाँ भैया, हम अपने महतारी के नाते आए हैं कि हम अपने महतारी के, हमार महतारी 3 दिन से भूखी बा, कुछ नहीं पावत रही, पानी पी पी के रहत रही। हम सब तो कौनो तरह बिताए लेब, लेकिन हमार बुढ़ापा महतारी, वही महतारी के आशीर्वाद से, वही चटपट माता के आशीर्वाद से हम बच गए। सब कहें अच्छा जा तू अब घरे, तोहार हालत बहुत खराब बा, जा। अच्छा भाई, अब केवट धीरे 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 घरे आए। कहे हम पहिले घरे न जाब। पहिले गए वो दुकानी पे, जौन पैसा पाए रहेन वही पैसा से अपने घर के लिए खाना पीना, अपने महतारी के लिए कुछ खरीदेन, खाना पीना के लिए गेहूँ, चाउर, आटा, दाल, नून, जौन कुछ उनके नाही रहा, सब खरीदेन। खरीद के लाए के अपने महतारी के सामने जब लाए के रखेन तो उनके महतारियो देखते एकदम चकित होइ गई। कहीं अरे भैया, हम पूरा दिन रोवत ही, हमार भैया कहाँ चला गएन? तोहार मेहरारू तो पूजा पर से नाई उठी हैं भैया, वो तो सनकतिन नहीं है, का जनी का उनका होई गवा, चुपचाप बैठी बाटी, ना बोलत हैं ना डोलत हैं। जा उनका पहिले देखा बेटवा, का होई गया। केवट भाई महतारी के गोड़ धरेन, महतारी छपटाए लिही, छपटाए के फिर मेहरारू के लगे गएन। मेहरारू के लगे गएन तो उनके मेहरारू के आँस खूब गिरत बा, बद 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 बद, पूजा पे बैठी बाटी। जब मेहरारू से कहत हा, आँख खोला, हम देखा आइ गइन, तोहरे सामने खड़ा है, लेकिन मेहरारू के विश्वासे नहीं होत बा। कहत हियाँ, हे चटपट माता, तोहरे सहारा बा, हे चटपट माता, इहे मने मन में कहत हियाँ। फिर उनके आदमी कहे, अरे देखबू तो अँखिया तो खोलबू, देखा हम सामने तोहरे खड़ा है। जब आँख खोली तो देखत हियाँ उनके आदमी केवट खड़ा सामने, केवट के गोड़े गिरी, चटपट माता के कहीं गोड़े गिरा, यही तोका बचाई ही, यही तोका बचाई। इतना गंगा जी बाढ़ी बाटी, केहू लइके जात नहीं ना, तू लइके गया, लेकिन यही नहीं के सहारा से तू बच गया आज, इन्हीं के कृपा से। वही लागे चटपट माता के तीनों जने पूजा केहेन खूब धूमधाम से। पूरे गाँव के मेहरारू के बुलाए के चटपट माता के पूजा केहेन कि उनके मेहरारू कहीं कि इन्हीं के कृपा से तू बचा, तू फोटो लइके गा रहा, तुका कहे कि इनके नाव लइके यहाँ से हुआँ तक इनके नाव लेत रहा, कबो भुलाया ना कतो, यही तुका बचाई। और नाव डूब गए पे केहू केहू बचत नाही, लेकिन इन्हीं के कृपा से तू बचा। अब भाई वही लागे जौन बा चटपट माता के धूमधाम से सुहागिन बुलाए के सब चटपट माता के पूजा करवाई, जौन उनके रहा, जौन जुहान सब वही लागे व्यवस्था कई पूजा करवाई। पूरे गांव के मेहरारू भाई विश्वास होइगा कि चटपट माता में बहुत शक्ति है। कौनो गाढ़ अवसान पड़े, कौनो विपदा पड़े, कौनो तोरे आफत विपद पड़े, चट मानो पट माता जी पूरा करत। वही लागे चट माता के सब विधि विधान से पूजा केहेन। पूजा कई के फिर ओकरे बाद केवट के मेहरारू खाना वाना बनाई, जौन सीधा पानी लेके आवे हैं बनाए खाए के। तीनों जने अपने अपने जगह पे अपनी कुरिया पे, कुरिया में सोई गए। जब कुरिया में सोई गए तो सबेरे देखत हैं तो महल तैयार। तो तीनों जने आँख खोलत हैं तो महल तैयार, तो कहत हैं, अरे, ई तो बहुत बड़ा चमत्कार होई गया। ई तो देखा हमरे कुरिया रही, कुरिया से महल होई गया। कपड़ा लत्ता देखत हैं तो सब राजा के पोशाक होई गया तीनों जने के, और अन्न धन से पूरा घर उनके भरि गया। कहत हैं, हे माता जी, आपके इतना बड़ा चमत्कार, इतना बड़ा चमत्कार कई दी हमरे साथे, हम इतनी गरीबता हमार, इतनी जल्दी हमार गरीबता खत्म कई दी माता रानी। अब भाई, अब उनके गरीबता खत्म होई गए, उनके घरे धन धान सब भरि गए, अनाज पानी, खाना पीना के जितना राशन पानी रहा सब भरि गए, घर दुआर होई गए, सब कुछ होई गए। तो केवट कहें कि ई सब माता जी की कृपा से है। उनके मेहरारू उनके कहीं ई सब माता जी की कृपा से है। अब भाई तीनों जने खूब आपन सुखपूर्वक रहे लागे, माता जी उनके ऊपर प्रसन्न भई। थोड़े दिन बाद उनके मेहरारू के खुशखबरी सुनाई परी, लड़िका बच्चा उनके रहा नहीं केवट के, उनके लड़िको बच्चा होइ गया, 8 महीना बीतत, 9वें महीना उनके लड़िका होइ गया। माता रानी उनका सब कुछ दे दी चट माता। हे चटपट मैया, जैसे केवट और केवट के मेहरारू के पुकार सुनी, उनका गरीबता दूर करियो, उनका बूड़े से बचायु माता रानी। हे मैया, जे जे तोहारी कहानी सुने, चट तोहार मानता माने, पट पूरा करा माता रानी। जैसे केवट के मेहरारू के तू गरीबता दूर किहू, उनका मनोकामना पूरी किहू माता रानी। हे चट मैया, ऐसे सबके मनोकामना पूरा करा माता रानी, सबके ऐसे सबके साथे चमत्कार करा। बोला चट माता की जय।